हे ललका जिज्जी, हे जाना थियो जिज्जी, हम तो ऐसे बहाना बनाए रहबे, जाब ना कुछु करे। ये बड़की जिज्जी हरदम कुछ ना कुछ लगाए रहत ही दिना भर, एका कइ दे, होका कइ दे, हरदम लगाए रहत ही। ऐसे आज लेटी रहे क होए, ऐसे लेटी रहे क होए, बैहत कइ दे, मूड़ पिरात बाटे जिज्जी बहुत तेज से, आज उठे के मन ना कहत बा। जानू जिज्जी, तबे आज हम जवन बाटे जाब ओब ना, जाब ओब ना, आज उठब ना, आज हम उठबे न करब, चाहे कहे रहें। अब अपना ना करे के मन कहत, कहिन का। हे बहिनी, जा दखिनहा, उहे जवन बाटे खूब चटपटादार, तनी सब्जी छौंक लावा तो, ओके चालू बनाए लावा। अब देखा बहिनी, हरदम उनके नौकर है, दिना भर कुछ ना कुछ लगाए रहत हिन। बहिनी जा एका कइ आवा, बहिनी जा ओका कइ आवा, उनके नौकर है का, दिना भर इहे कुल करी। तबे आज ललका जिज्जी हम ना गएन है, ना गएन, आयन ओलरियन है, आयन इहीं लेट गएन है, गएन ओएन ना है। अरे सही कहत है रे दखिनहिया, सही उहे हाल हमरो बा। जाना थे कलिया से मोर मूड़ पिरात रहन, अब हम कहेन जिज्जी हो मूड़ पिरात बा, दवाई लेहे आवा खाए ले, बहुत तेज हमार सरा एकदम फाट परत बा। तो कहिन कि तोहरे लोग के रोज कुछ ना कुछ पिरात रहत है, बफात रहत है, तोहरे लोग के ऐसे लाग रहत है, लाइन ना है जिज्जी। जब दवाई ना लाइन तो का के ललका जइहें काम करे? अब ललका करे ओरे कुछू न जइहें, जानू दखिनहा। अब चाहे खुश रहे, चाहे ना खुश रहे, अब ललका कुछ न करिहें। ऐसे बनाए के धरा रहे, खाई लेबे, और बढ़िया से सोई जाब खर्राटा लगाए के। जब बलइहें, कह देब, "काल रतिया सोए ना रहे, मूड़ पिरात रहन है, तब आज सोई गए।" उहे हाल बा बहिनी, उहे हाल। वैसन करत ही सबके साथे त का करे? केहू कौनो चीज देखत हिन, केहू मूड़ पिराए, गोड़ पिराए, कुछ होए, उनसे कौनो ना रहत, खाली अपना के देखत हिन, अपना के जिज्जी बस, अपना कुछ होइ जाए त अब्बे देखा। हाँ, दखिनहिया सहिए कहत है। अब्बे अपने आप को होइ जाए, अरे जैसे लागे कि एकदम उनके पहाड़ फाट परा बा, जैसे लागत पहाड़ फाट परा बा, दूसरे के होइ जाए, कौनो गमी गम ना रहत, दूसरे से कौनो मतलब रखत हिन। अगर मतलब वह रखत होतिन ना, तो गाँव देश में भल रहतिन भल, लेकिन यही के नतवा भल ना रहतिन बहिनी, उनके इहे करुणवा बाटे। देखा तो, गाँव गाँव में कैसे सब गरियावत, अबहिन कलिया देखा खरपतनुआ के माई, खरपतनुआ के माई कैसन कहत रही कि कहे जौन तोहरे मोटकी बिया, ओसे तो हमार बोले के मन ना कहत, लेकिन हमरे लोग अपने घर के बात काव करी, हमके काव करे हैं जौन तहार ना बोले के मन कहत। अरे हमरे लोग के बड़ी जेठान हई, बड़ी बड़कवा हईन, हमरे लोग से तो ना कभो लगौतीन। अब का करी बहिनी, अब दूसरे से जाना तो बहाना बनवाइन के परत है। तब वो कहत रही, "पता न कैसे तोहरे लोग से ना लगौतीन, और वो जितनी खर हई उनसे केहू से पटे ना, का जानी कैसे तोहरे लोग से ना लगौतीन, पट जात है।" ललका जिज्जी जाना थियो, यैसन है, यैसन गाँव देशवा सब इनका जाना थे, कितनी खर हईन, आगे बरत चला थिन, हाँ, इनका सब जाना थे जिज्जी। यही के नाते जवन बाटे, चाहे कितनो हम तू बनाई बतिया, यस हईन, ओस हईन, लेकिन केहू माने ना, सब जाना थे कि बतिया छुपावत है इन्हन। चाहे बहिनी केतनो कहि दे हमार जिज्जी बहुत निकुई हैं, लेकिन केहू न माने बहुत निकुई हैं जिज्जी। ते सब जब पहिले से जाने बा त कैसे माने, तुही बतावा। अब आए के सबसे लड़त हो, सबके मूड़े पे सवार होबू, कैसे सब जाने? हाँ, चुपाई मारे रहो, चुपाई, नाहीं ते अब्बे आए होइ जइहें ना, सुनिहें ते अब्बे कहिहें, "देखो, देखो कैसे कुल मिली हमार बुराई बतियाती हैं, चुपाई मारे रहो।" जिज्जी, चुपाइन तो मारे है, कहाँ ज्यादा बोलत है, काउ करी, उनके डर के मारा केहू बोले बतियाए ना, इतना डराई जाए। जाए दे, जाए दे, चुपाई मार के सोई जाओ, चुपाई मार के, हाँ, चुपाई मार के सोई जाओ, बड़बड़ाबे और सुन लेइहें ते अब्बे पता चले कि कहीं काम करे के मारे दोनों जनी एक बहाना बनाए हैं। इनके सबके देख ले भैया, देखा दोनों जनी के कैसे आए के घोड़ा बेच के सोवत हैं। अब हमें देखें तो चुप मार लीन, अब तक का जानी का भुसुर भुसुर दोनों जनी बतियात रहीन। भुसुर भुसुर देखे दोनों जनी के मुँह चलत रहा, और जैसे हम आए के खड़ी भैन देखा था, दोनों जनी चुप होइ गईन। अब पता ना भैया इन्हन के का भवा बाटे, का इन्हें कुछ पिरात बफात बा, का इन्हें वैसन बहाना बनाए हैं। चली थे, चली थे, तनी पूछ लेई थे, ना त कहिए बड़की जिज्जी पूछबो ना किहिन। चली थे, पूछ लेई थे। हाँ, दखिनहिया भतार काटे के देख लिया। बहिन ओका कहेन है कि जाओ कचालू बनाए के लेके आओ और चाट बनाए ले थोड़ी से, चटपटादार चाट बनाए। आ देखा भतार काटे कैसे आए के बहाना बनाए के सोवत बे, देखा। इन्हन का कौनो चीज कहा ना करे क्या, कुछ कह देना तो इन्हन का बहाना बहुत आवत है। हे ललकी दखिनहिया, का भरे तो इन्हन का जवने आके दोनों खर्राटा लगाए है। ललकी, हे ललकी दखिनहिया, का भरे? अरे जिज्जी, कुछ ना भवा, इहे मुड़वा बहुत पिरात रहन, कल्हिया से सोए ना रहेन जिज्जी। उहे सोचन लावा थोड़ी सोए लेई, बहुतै पिरात रहा, बहुतै रतिया भर निदिया ना लाग रहा है जिज्जी, रतिया भर सोए ना रहेन है। आ तहिका का भरे, करे दखिनहिया, तहिका का भतै ना बोलत मिनकत है, तहुँ आए देखत है परि गए यही धन्य अस के। अरे जिज्जी, हमरो आज मुड़वा बहुते तेज पिरात बा जिज्जी, पता न का मुड़वा में हल गया बा। ऐ जैसे लागत जिज्जी, यही में कौनो सांप गोजर जाए के हल्के रेंगत रहा, कुड़कुड़ कुड़कुड़ करत बा। और जिज्जी धाय हियाँ पिरात, धाय हुआँ पिरात बा। आ का करी जिज्जी, ना मना कही से कि आए लेट गए है। और जिज्जी, मुड़वा भले होत त हम लेटे वाली रहेन है, बताओ तनी। कहियो देखा तो दखिनहा लेटा थिन जिज्जी, आज पता न का मुड़वा में ऐसे गुड़गुड़ गुड़गुड़ रेंगत बा। जिज्जी, हमरो तो मुड़वा बहुतै पिरात, यही के नातवा जिज्जी, यही के नातवा, नाहीं ते अब तक हम उठ के कुछ ना कुछ कइ लेहे होतन जिज्जी, यही के नातवा एकदम पड़ी हैं आज। देखी बलाई, बलाई तनी निरहू रहू कामे लइके जाए, दुनो जनी के दवाई कराए के लावे, दुनो जनी ना त पड़िए रहबे। देखी निरहू काव करत हैं। का हियाँ होत बा भौजी? के से इन्हने दोनों परी हैं, के से ललकी भौजी परी हैं, के से दखिनहिया परी बाटे, इन्हन का उल्टे परी हैं ने भौजी, का होत बा? हे भैया, दोनों जनी के मूड़ पिरात बा, जाता डॉक्टर बलाए के लौते, दोनों जनी के एक ठे सुई लगवाए देते। आ देखत है, उनका कहेन जा तनी चटपटादार चाट बनावो और सब घर में बैठा बाटे खाए। तो उन्हें आई परि गइन, कहत ही हमार मुड़वा का जनी का भा बाटे, और कहत ही हमार रतिया भर मुड़वा पिरान बा, तो का करी भैया, जाता डॉक्टर बलाए के लौते, दोनों जनी के एक ठे सुई लगाए देते, भले होई जाते। का रे दखिनहिया, कहिया से तोर मूड़ पिराए लाग? ए बहिन त पिकिर पिकिर करत रहे हमसे, झगड़वा करे ताई ना मूड़ पिरात रहा है कि यहीं 1 घंटा तक लगाए रहे। ए, कब तोर मूड़ पिराए लाग रे, कब तय आए के परी के? 1 घंटा तक लड़े है तब तोर मूड़ ना पिरान है। अरे तबो पिरात रहन, तू लगाए रहे त का करी? तब बोलत रहेन है, बहुत तेज पिरात बा हमार मुड़वा, बहुत तेज। रहि जो, जाइत डॉक्टर बलाए के लाइत है, बड़की सुई कोचवाइत है दोनों जनी के। अब्बे डॉक्टर बलाए के लाइत है, कह दिया भैया दोनों जनी के मूड़ पिरात बा, सुइये लगाया, सुइये दोनों जनी के। अरे ये नाही, डॉक्टर ना बलावा, सुई ना लगवावा, हमरे सुई से बहुते डर लागत है। हम जात हई काम कइ लेब, ऐसे पिरात रहा त अपने ठिकाई जाए, लेकिन डॉक्टर ना बलवावा। सुइया देखी हमरे बहुत डर लागत है, बहुत डर। हम पिरवा सहि लेब, लेकिन सुइया ना। चला भौजी, एक जनी से फुर्सत मिला, एक जनी तो कहत ही जात है करब, आ जाई इन्हीं ललका भौजी ताई बलाए लाई। रहा द भैया, जब वन ठिकाई गई, हमार तो कल्हियाँ से पिरात रहा ना, हम तो आज सोई रहे सिर्फ, आज ना पिरात रहा। हम तो जिज्जी से कहेन है कि जिज्जी हो, कल्हियाँ रतिया सोए ना पाएन, मुड़वा पिरात रहन, कि जनिया के सोई गए, नींद लग गए, और हमारे जनिया के ना पिरात बा भैया, का जाबे डॉक्टर बलावे। तब चला दोनों जनी, ये दोनों जनी भले हो, चला जा, जा फट सिना, फट सिना कुछ ना कुछ बनावा, और नीके चीज बनावत जाए, चटर पटर चीज बनाया, दोनों जनी भले है ना। ठीक बा जिज्जी, ठीक बा, जात हई, बनाइत है जिज्जी, जात हई। जौने के मारा भैया लोग बहाना किहन कि आज बनावे के न परे, तौने के मारा ही देखत है, ई जेठनिया के बहुत ज्ञान बा, बहुत ज्ञान। ए अपन बुद्धि हरदम लगाए रहत है कि हमें निरहुआ बदहिया रखपूत, उ आवत बा सुई लगवावे। अब भैया लोग सुई के हम बहुत डराइत है, बहुत डराइत है भैया लोग। अब बहाना न बनाए, कमवा कइ लेबू, ठीक बा। अब बहाना बनाए तो सुई लग जाए। चलत जा, फट से काम करत जा, हमहू जात हई, जात हई तनी तोराइन किया, अब आइत है। और तब तक, जब तक आई, तब तक चाट ओट पकौड़ा उकौड़ा बनाए के रखे रहत जाए चटपटादार। सुन लेत जा, भौजी कुछ कहत ही, अब जाए के कई लेत जा। ठीक बा जिज्जी, ठीक बा, जात हई कई लेब।